सरप्राइज! जाऊ गयू ना अम्मा, देखा हम तोहरे खातिर सरप्राइज लेके आई, सरप्राइज। अरे बाबू, ई कुल हमरे आँख के धुआँ खतम नाई हुए, ई का फुरे हुए, फुरे? हाँ अम्मा, फुरे हुए। कहत रहे ना कि तू हमरे शादी और बियाह खातिर ना परेशान हो, काहे कि एक बार हमार नौकरी लग जाए दियो, देखो 100 लड़की हमरे आगे पीछे डलिहैं। तो देखो आज इतनी सुंदर, इतनी सुंदर मेहरारू मिली हमें, इतनी सुंदर कि पूरा गौवा जहरवा में ऐसा नाई होई कि मेहरारू इतनी सुंदर। सही है बाबू, सही में दुल्हनिया का दिया का तो जियरा वाला दिला एकदम खुश होई गया हमार। मन कहा तो इतना नाची गाई झूमी, इतना खुश होई गया जियरा, इतना खुश होई गया कि का बताई। बहुत सुंदर मेहरारू है, बहुत सुंदर। हे भैया, आपको तो बतावे के रहा ना कि हम बियाह शादी करी थे। अरे अम्मा, मौका ही नहीं मिला बतावे का। अब यनहू हमरे ऑफिस में काम करत रही, हमहू करत रहन। अब इन्हें हमसे प्यार होई गया, हमें इनसे प्यार होई गया, तो हम कहन कई ले बियाह। बियाहे कती परेशान रहबे करी हमार अम्मा उम्मा, सब सोचत रहा हमार जल्दी बियाह होई जाए, तो लाओ कई ले बियाह। जब बियाह कइके जाबे करब तब तो हम अम्मा सब देखबे करिए। लाओ अम्मा का सब सरप्राइज दे दे, सरप्राइज। ई से आज लिया लाइन, दिखाओ, देखो अम्मा नी की ना। अरे भैया, का बताई, चांद के टुकड़ा लेके आए, चांद का। मम्मी जी नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। चलो अम्मा, चलो घरा में। अरे नहीं भैया, ऐसा कैसे चला घरा में? अरे हमार मतलब है कुछ आरती वारती उतार दी, ढरकावन अरकावन डाल दी, तब ले चली पतोहिया के घरा में। ई से कहन कि ऐसे कैसे चली घरा में? रुका, बलाई था हम दोनों पतोहियन के अपने। या दुलहिन, दुलहिन हाँ, मोटका दुलहिन, या मझिलका दुलहिन, अरे आओ तनी बहरवा। अरे आओ जल्दी, कहाँ रह गए दादा? तब ना से अगुवारी था, तारे सबके तो आवे चाहिए, देखे चाहिए बारवा के आए बाटे। चिल्लाए लागल, तारे सब तो हमारे फपड़वा हमार फाड़ डाले ली। अभी हमार छोटकी दुलहिन आई है, हमें पूरा सुख दे आई। तारे सब तो बहिनी दाई भाई। दुलहिन, ए आई खाई अम्मा, सबर करो 2 मिनट। सबर तो नहीं होता, आरती थैया लेके आई आवत है तो। बुढ़िया हमार काकरे के आरती के थाली मांगत थी। क्या वाह वाह वाह, का आरती वारती उतारी? लागत है इनका बिटिया यहीं से बुढ़िया आरती थैया मांगत थी, आरती उतारे खाती। आई था बूढ़ा, रुकी रहा, आई था। हाँ, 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 जल्दी से। अरे देवर भैया। भौजी लोग पाला की। खुश रहा भैया, खुश रहा। बताओ तोहरे लोग का सरप्राइज कैसन लागे? अरे भैया, अब का बताई, सोने पे सुहागा। हम तो जाने रहन कि ई जनम में हमरे देवरा के तो बियाह नाई होई जाना। हमें ठुमका लगावे के बदा नाई होई। तो जाने ठुमकिया लगावे के वाकई में बदा नाई भाई। लेकिन बहिनी, माने परी चाँद से भी सुंदर मेहरारू लेके आए ह देवर जी। अरे भौजी, अब करमा में रहा तो मिल ही गए। सुंदर तो हइये ही ना, एक नजर में देखेन, हमरे मन के भाई गई हैं। ये सन से हम चट मांगनी पट बियाह कई हन। अब तो जाना हमार कौनो कदर ही नाई रही। अबही तो घर में हम सबसे सुंदर रहन। बड़की जीजी रही सुंदर, लेकिन मोट रही, तो उनका जरती नाई रहा। फिर दानिस्ता भई, और हम रहन। अब ये आई गई दादा, हमहू से सुंदर। अब का हुआ हमार, हम तो अब कहूँ का ना रही कान। ए दुलहिन, ई तहार जेठान हुआ, ई तहार देवरान हुआ, दोनों जनी। ए बड़का पतुआ हमार, ई मझिलका पतुआ हुआ हमार। दीदी लोग नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। ए दुलहिन, अब जा ढरकावन अरकावन ले आओ, आरती वारती उतार लिया, ओकरे बाद में ले चला दुलहिनिया के कमरावा में, चलो लेके। ना तो नजर वजर लाग हुई रास्ता भी रास्ता में, तो जौन रही कुल उतरी जाए, ढरकावन डाल देबे, हाँ, नजर तोरा उतार देबे। और जा कुछ बना बना डारो, हमार दोनों लड़कियों में भुखान होई ना, दूर से आई हिन ट्रेन वेरियन में बैठ के सफर करके जाना थी, 24 घंटा लागत है मुंबई से आवत। त जाओ, जाओ, कुछ बनाए डारो चूल्ह बारी के, ठीक है? आली से करियो, आ नहीं देर लगाई, लुसरे लुसरे ना करियो, जल्दी करियो, नहीं ये दुलहिन सोचिए केकरे घरे आई गन दादा, कुछ खाए पिए के नहीं मिलत है, हाली भुखाने हुई दोनों जने। ठीक है अम्मा, तू चिंता ना करा, तहार पतुआ तो हमरा देवरानी हुए, इनके हम बहुत अच्छे से खातिर भाव करब, तनको एहसास नहीं हुए देव कि अपने घरे हैं कि अनकेर घरे हैं, ठीक है अम्मा? ए मझिला, अब दुलहिन आई गई घर में, जानो बहुत काम होई गए, तो हाली हाली चलो, चूल्ह उल्ह बरवा ले मेरे साथे, हाली हाली खाना पानी बनवा लियो, ठीक है? खड़ी होई का ताकाओ ना। हाँ ठीक है हमार बड़की जीजी, चलो। अरे अम्मा, के आए बाटे? अरे भैया, आइबो बहरवा तब तो देखबो। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। अरे भैया नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार झिनकना, ई शादी वादी का है का? हाँ भैया, अब यह तो हुआ तो नहीं रहा। ओकरे बाद में बम्बई गए, वहाँ नौकरी लाग हमार, और इनसे मिलन, इनसे हमें प्यार हो गए, फिर इनसे बियाह कर लायन के तो लोग सरप्राइज दे दे। अरे तब जानो बहुत सुंदर सरप्राइज है, का बताई, देख के ना हमार दिल खुश हो गए। का भैया? मतलब तोहरे दूनो जने के देख के ना दिल खुश होई गए हमार, कि मतलब इतना दिन से हमरे भैया के रिश्ता हियर जात रहा, लेकिन केहू पसंदे नहीं करत रहा हमरे भैया का है। तो चलो बहुत अच्छी बात है कि पसंद करत करत इतनी सुंदर मेहरारू पसंद करिस तू है, बहुत खुशी के बात है। बहुत सुंदर ही तोर मेहररुआ, बहुत सुंदर। हमें सबके मेहररुआ का अगवा एकदम का बताई, एकदम इंद्र के परी ही, इंद्र के परी। इतना सुंदर हइन हमारे जेठाऊ, बिल्कुल हमरे लायक। उन्हें देख के तो हम मनमोहित होई गए, मनमोहित। सही में पहिले हमें मिला होतेन त नहीं से हम बियाह करतेन, हमें बहुत नीक लाग गई एक्कै झटका में। हाँ, का करी, गरीबी के नाते मारी गएन, गरीबी के नाते हमार बियाहवे नाई होत रहा, त हम कहेन नौकरिया चकरिया के फंसाई लेई, भली तनी सकल सूरत नाई रही, त का से तनी कहूँ हमार पैठारी त लाग जाई। केहू बियाहवे नाई करत रहा गरीबी के नाते, त ई नाते हम ई चाल चलेन और जाल फंसाई लिहन मुर्गा का। तब यहाँ आव के देखी त ऐसे सुंदर मुर्गा यहाँ बाटे। हमें लागत है ना कि ई मुर्गा के छोड़ के ना मैं उ मुर्गा पे दावा डाले के पड़ी। उ मुर्गा हमें ज्यादा सुंदर लागत है। हाँ, अरे तो सही दादा, जब से देखे हम नसाई गए उन्हें देख के। और हमें इंद्र के परी कहा थी, इंद्र के परी। जाल फंसाइब तो फंस तो जरूर जाइए हमरे जाल में। हाँ, ना हम फंसाई के रहब, जौन चीज हम चाहे तो तौन हम पाई के रहब। हाँ, पाई के। टकलाहू दहिजरू पूते के तो मजबूरी रहन के साथे शादी करे के, लेकिन अब हमार कौनो मजबूरी नाई रहि गए। अब हमरे मांगी में सेनुरो लाग गए, आ हमरे हाथ में हरदिया। अब हमें के कुछ कह नाई पाई, जब चाहे जेकरे साथे रंग रलिया मनाई। हाँ। अपने हुस्न के जलवा फैलाई। अरे अम्मा, अभी दोनों जने के ठाड़ी रखबो? आ चलो, लई चलो घर में, दियो अपन खाए पिए, कुछ आराम आराम करें दोनों जने। चलो। हाँ, हाँ भैया, चलो, चलो, हाँ दुल्हन, चलो घर में। ठीक है मम्मी जी, चलो। भैया, तू अबही आयो नाई कि जाए लाग्यो? अबही तोहार नया नया बियाह भय रहा, अभी नई नई मेहरारू आए रही, ओका छोड़ के तू जात है। ए भैया, रुक जा, दुइये चार रोज का और रुक जा भैया। ए अम्मा, इतनी सुंदर मेहरारू छोड़ के हमरो जाए का मना नाई है, लेकिन का करी, हम मजबूर हन। का करी अम्मा, सरकारी नौकरी वालन के तो इहे मजबूरिया बात है। अगर नाई समय पे पहुँचन ना तो हमार प्रमाण पत्र रिजेक्ट होइ जाई। हमें कुछ जरूरी काम के लिए हमें जाए के पड़ी अम्मा, न हम जाते नाई अपने सुंदर की मेहरारुआ का छोड़ के है। अब तोहरे लोग का ख्याल रखे के बा हमरे मेहरारू के, और हम जल्दी आई जाब वापिस। और तो और हम वीडियो कॉल पे तो बात करबई करब, हाल चाल लेबई करब। लेकिन फिर भी यो देवर जी, का बीतत हुई बेचारी पे, हमरे जानित है। एक ठो मेहरारू अगर मर्द छोड़ के जात है ना, ओका गाँव में अकेले, उहो नया नया बियाह भय रहत है, तो का बीतत है, हम समझित है बहुत अच्छी तरीके से। बेचारी के ऊपर अंदर ही अंदर घुटत हुई। अब का करे, अंदर ही अंदर घुटत हुई, खुल के रोहू नहीं पावत हुई, जानत ही। अब ई सब नए नए हैं, ई नाते हम जानित है, कुछ समझित है। या बहिनी, तू चिंता ना करो, हमरे है ना, हमरे इनका बहिन की तरह समझो, हमहू तोहरे साथ तुम्हें बहिन की तरह समझब। अब मानब मोहाब, कौनो चीज का कमी नाई हुए देब, रहे चाहे देवर जी चाहे ना रहे। ए भैया, तू हमरे हुआ से बेफिकर होई के जाओ बम्बई, ठीक है? चिंता ना करो अपने मेहरारू के, हम है, हम देखभाल करब तोहरे मेहरारू के। ए भौजी, तबे तो हमरे चिंतावा नाई है, तू हम अम्मा हिन, भैया हिन, और सब हिन ना, तही नाते हम निश्चिंत होई के छोड़ के जाइत है ना, छोड़ के नाई जाते, न लइके जाते। का करी, वहाँ खाए बनाए बड़ा बड़ा दिक्कत हुआ था, सांसत हुआ था वहाँ, ऊपर से इतना इतना पैसा लागत है बाहरे। अब इतना कमाए नाई पाई था, अभी धीरे धीरे तनख्वाह बढ़ी, तब न लइके जाब, वही बम्बइये राखब, फिर यहाँ नाई छोड़ब, वही राखब, वही अपन हमहू रहब, फिर आवा जावा करा जाई दोनों परानी गाँव। जाई हो, का कहा थी? तू बेफिकर होई के जा, यहाँ है ना हमार सब देखभाल करे वाला, हम निश्चिंत होई के रहब। और वीडियो कॉल पे तोसे बतुआवा करब, तू बेफिकर रहो, हमरे बारे में चिंता ना करो, ठीक है? और अगर कौनो चीज का जरूरत पड़ी तो हईन जेठ जी, उन्हीं से कह दिया करब, अपन जेठानी जी हईन, अम्मा हईन, देवरानी जी हईन, सब तो हईन। हाँ, हाँ, कौनो चीज का जरूरत पड़ी, हम हई, हम तोर कुल जरूरत पूरा करब। और तुहें चिंता लेके बिल्कुल जरूरत नाई बाटा हमरे होते। ए भैया, जैसे भाभी दोनों जनी तो जाए ना सकत हिन कोनो सर सामान लावे बहरे। हमरे मेहरारू कोनो चीज खाए पिए का, घूमे टहरे का मन कही तो ले जाओ, घुमा टहराई दियो। जैसे शहर बाजार के हुए, घर में रह रहे ऊब जाते हैं, तो ही नाते थोड़ा घुमाए टहराई देबो, तनका मना मना महाल रही, तनी मनो लागिन रहत, ठीक है? अरे तू कही तो बाय, बेफिकर होई के जा, हम हई ना, हमरे होते न कौनो चीज का परेशानी नाई हुए देब, कुल चीज का इनका जरूरत हम पूरा करब। ई का कहा था, इन कुल चीज का जरूरत पूरा करी हैं? अरे हमरे हई नहीं जरूरत पूरा करे वाली। अब घुमाए टहराए बाद खेत खरियान बाटा, बार बगीचा बा, कुल वर ले जावा जाई, घुमाए टहराए दिया जावा जाई। कौन जरूरी है जेठवे सथवा बैठ के जाए तब बैठ घूमाए? क्या जाना दादा, शहरी लोग के नए नए चोचले हुए। ठीक बाटे, तब चले जो हमें ना, नया बा ट्रेनवा निकल जाई तो फिर से टिकटवा कटावे पड़ी। हाँ भैया, चलो हम जल्दी तुहे छोड़ के आए, नहीं सही ट्रेनवा निकल जाई, तब कौनो बात है, चलो। ठीक बाटे, ध्यान रखियो अपन, हम जाइत है। ठीक है, तू अपन ध्यान रखियो, हमरे बारे में चिंता ना करे, हम ठीक रहबे, आराम से जायो। ठीक है। हाँ भैया, अच्छा अच्छा जायो। ठीक बा अम्मा, नमस्ते। खुश रहो बच्चा, खुश रहो। भौजी लोग नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। हमें इनके बहुत याद आवत है। आज दूसरा रोज हुए। सही कहत रहिन सब है कि एक नई नई मेहरारू का छोड़ के ना जाए के चाही। आदत पड़ जाता है मर्दन का। और सही में आज हमरे साथे हुआ हुआ है, उनका बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। अरे काहे यार रोवत ही? हे सुनो, काहे रोवत ही तू, हाँ? का होइगा? कुछ केउ कहिस का तुहैं? तोहर देवरानी जेठानी लोग कुछ कही नहीं? नहीं, काहे का कही कुछ? हम ई नाते रोई तो काहे कि हमें मर्द चाही, मर्द। मर्द? हाँ, हम अपने मर्द के बहुत याद करीत है। हे जेठ जी, उनका हमें बहुत याद आवत है। सही कहा थी, नया नया जेकर बियाह भय रहा तो का छोड़ के ना जाए के चाही। हमार नशा के उतारे जेठ जी, के उतारे, तू ही बताओ। एक तो जवानी का नशा बा हमार, हमार नया नया बियाह भय रहा, हमार टकलावा मर्द हमें छोड़ के चला गए। त रोई तो नहीं तो का करी हम? ई नाते बैठ के रोई तो हम। अरे जाते रही तो हमहू के लेके चला गया होतन बम्बई, कैसे गुजारा कर लिया जात। लेकिन एक जवान मेहरारू के छोड़ के ऐसे चला गए ना अकेले, अच्छा नहीं है ना। और ऐसा हमारे साथे बहुत गलत करिन है ना, मत लेके जाए के रहा। अरे अब का करे, वो मजबूर रहा, नाई वहाँ खाए बनाए सुविधा रहा सब कुछ, तब कहाँ तुम्हें लेके चला जात? आ तू काहे रोवत? हम हई ना, हम हई। का है, तुहे रहे न रहे कौन फायदा है? का तू हमार कमी दूर कर सकत है? हाँ? तोहर तो बियाह है गा ना, तू तो मजगुल्ला मारे ले अपने मेहरारून के साथे, तोहर तो मेहरारू यही, हमार तो मर्दा नहीं बना कि हमसे साथे मजगुल्ला मार सकी। जो ना आयो, का तो हम हई, हम हई ना, बड़ा आया है। अरे ददई, अब का करी? अच्छा, ई बताओ, तुहें का चाही? रुपया पैसा चाही कि चूड़ी तरकी चाही कि साड़ी धोती कपड़ा चाही? का चाही, बताओ? काहे ना हमें ई कुल नाई चाही, हमें मर्द चाही, मर्द। एक बार समझ में नाई आवत है, का बताई, बार बार वो बतिया कब लुआवत है और बड़ा आए हो। का हमें हमार मर्दा दे सकत है का? बला सकत हो बम्बई से? बला दियो, अगर बला पाओ तो। मर्दा के तो नाई बला सकी थे, तो हमहू तो एक ठो मर्द हुई। का कहा थियो? हम तहार जरूरत पूरा कर सकित है, इजाजत देबू? का सही में तू हमारी जरूरत पूरा कर सकत है? अरे, जरूरत ही नाई, तू हम कहाँ से कहाँ पहुँचाए देब, बस तू हमें इजाजत तो दियो। इतना सुख दे देब ना तुहा तोहरे जिंदगी में कि इतना तो का हमार भैवा नाई दे पाई, भले सरकारी नौकरी वाला हो तो का से। सही में जेठऊ, इहे तहार बतिया हमें बड़ा नीक लागत है, आ तुहू बड़ा नीक लागत है। तो आज से हमरे ओर से इजाजत है, इजाजत। अरे अम्मा, नीक बते हमें यहीं मिल गए। का है बाबू, का होइगा? ए माई, दिया खार लेके आई ही। झिनकू पप्पा का तो और नया घाव हुआ था, इतना कुल हमरे पास जर जेवर बाटे, लेकिन एक एक ठो लावा करत हिन हरदम। जैसे कुछ तनखा पावत हिन, तैसे खरीद लावत हिन हमें कती। आज देखो फिर हमरे कती हारे लेके आए हैं। एमे इनके ऐसे मर्द पाए के हम तो धन्य होइ गए, धन्य। कौनो चीज के कमी नहीं हुए देथिन हमें, कौनो चीज के। अरे बाबू, ई तो बहुत सुंदर है, लेकिन हमरे तो रहा, का करे के ले आए? अरे अम्मा, तोहरे कती नाई लाई ही हम। आ जानत सोना का महंगाई इतना बाटे, तो एक एक ठो आपन ले लिया जाई तब्बे नीक रही ना। धीरे धीरे महंगाबे करी, से हम खरीद लायन। अच्छा, ई बात है, चलो अच्छा है, लेके धरबो तो आगम के लिए कामे आई। ठीक है दादा, चलो नीक है, दुल्हनिया कती ले आए। दुल्हन देखो, तोहरे कती हारे लेके आए है बनवरिया। हाँ, मैं देखी तो बाटे तब से खड़ी होई के। बड़ा सुंदर बाटे हरवा, बड़ा सुंदर। मैं तनी हरियन दिया देखी, तनी साड़ी के कौन मेर हमरे ऊपर आई हरवा लागी। हाँ बाबू, दे दे, देख लिया। अरे का वही देख लिए, जब अन्हे कती लाए हुए तब तो मैं देखे। ई का भैया, ई का कहत है तै? ओका कती ना लाए तब केका कती लाए है? अरे अम्मा, जानत हो तू भयो आई घर में, ओका कुछ देख चाही कि नाई देख चाही? बताओ, हमरे इनका फर्ज नाई बनत है? आय, जे जेठानी हुए तो फर्ज बनता है ना। हाँ, ई बतिया तो है भैया, फर्जिया तो बनता है। अब हमहू नाई कुछ दे पायन, तब तोहरे ही लोग कुछ दे दिया। हाँ, तो उहे कुछ सोच के हम ई भैवा कती अपने लेके आए हैं, मेहररुआ कती नाई। ई ओकरे ऊपर सुंदर लागी, वो कुछ सोच के हमके लाओ दे दे एक ठू हमरे सबके तरफ से उपहार। नहीं कहिए देखो जेठऊ हम कुछ दिहिन नाई, मुँह देखाई। मटकी, गलत कही थे? नहीं जी, एकदम सही कहत हो। सही में हमरे उनका फर्ज बनत है कुछ ना कुछ दे के। हम कहे वाली रहन, अच्छा करे हो, ई हरवा ले आओ, दे देवन है अपन। ई तो नहीं रही कि हमार जेठ जेठानी हमें कुछ नहीं दीन मुँह देखाई। लेकिन देही के रहा तो तनी हल्लुक कह दे दिया हो, या तना गढ़ू दिया है हो, आय? अपना तो आगम के लिए कुछ सोचे था कि नहीं? आ सोचे विचारे त जिंदगिया भर है। और देख यक्के दाई का हल्लुक पातर के दे दी, खट्टे से टूटी जाए पहिरे का। अरे ये सही अपन जिंदगिया भर पहिरे, हमरन के याद करिहे, ई नाते गढ़ू लाए के दे दिए थे। अच्छा चला ठीक है, तू लाए हो तो अच्छे सोच के लाए हो, अब ला हम दे दिए। अरे नाही मटकी, हम दे देई था, कम से कम हमरे हथवा से पाए रहिए तो कहिए कि हाँ जेठऊ लाए के दीन। कहूँ फोन पकड़ आई तो कहिए हमारे जेठऊ अम्मा कती गिफ्ट लाए रही, तो हम लाए ही तो हमें दे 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 मटकी। अच्छा ठीक है, तोहरे मना है दिए का तो तू ही दे दियो, ठीक है। ए दुल्हन, हमरे खांसी आवत है, जाए गरम पानी दे देते तो तनी हमार गटैया का खरसवा मिटी जात ना। जल्दी से जाओ, गरमाए के चूल्हा पे लाके दे दियो हमें पनिया। हाँ ठीक है अम्मा, अबही हम लेके आएन गरम पानी तोहरे कती। हे जी, तू के चाय पानी कुछ चाही तो बताई दे, अक्का लागे चूल्ह बारी, अक्का लागे कुल बनाई दे, नहीं बार बार चूल्ह बारे परी तब नहीं ठीक रही। हाँ, धई दी, चाय बनी जाई, तनी हमहूँ पी लेब दुई कुल्ला। ठीक है, हम अभी गरम पानी या चाय बनाई के लइके आई थे आप लोग कत्ती। कहाँ बाटी हमार भैया, लइ जाए जल्दी से दई देई। अम्मा जान कुछ दाल में काला है, लेकिन अब बिना प्रूफ का तो कुछ कह नाहीं सकी थे ना। मैं एकरे तह तक जाए परी, हाँ, तबे कुछ पता नहीं करी। बिल्कुल हमें नजर धरे परी अपने मर्दे पे। कहा नाहीं हम मर्दे कुत्ता हुआ तहिन, दुनिया विश्वास कइले अपने मर्दे पे ना करे। अरे वाह, का आइटम लागत ही, बड़ी सुंदर लागत ही, बड़ी सुंदर। का गजब माल लागत ही। लग रही हूँ ना अच्छी? हाँ, मैं जान रही थी कि आप लेकर आए हो तब सुंदर ही लगूंगी इस ड्रेस में। ऐसे ड्रेस पहनते तो मेरा जमाना बीत गया। हाँ, जब से शादी हुई कभी नहीं ऐसा ड्रेस मिला। अब कुंवारी थी तो पहनती थी, अब आप लाके मुझे दिए, मेरा शौक पूरा कर दिए, मैं तो बहुत खुश हूँ, बहुत खुश। एक बात तो है, तोहरे ऊपर चाहे जवन फटे पुरान पहिर लेबो ना तो सुंदर लगबू, काहे कि तू हयू सुंदर, तू नेचुरल सुंदर हू, कुदरत के सुंदरता है तोहरे अंदर। हाँ, तू ऐसे वैसे ना हो कि क्रीम पाउडर झउआ भर पोत लियो तब सुंदर देखाओ, लाली लिपस्टिक लगाए के। तू ऐसे सिंपल सादा सहाना रहबो तब्बो बहुत सुंदर लगबू। हाँ, तू बहुत सुंदर ही, बहुत। Thank you, thank you जी। अरे मैया हो, अंधा देखो, जेठवा के सामने पैंट और टॉप पहिर के और कहत ही मैं सुंदर लग रही हूँ, देखो। और जेठवा के सही जरा पुतवा देख ले, के ओकर तारीफ पे तारीफ करे जाता है। वो हम पल्लो भीतर से देखत रहन कि उनके दू तीन जने में का खिचड़ी पकत है। ले चलबो हमें घुमावे कि हमें खड़ियाए रखबो, हमें यह नहीं समझ में आवत है। हाँ, हाँ, चलो, जब तोहारी इतना मन है घूमे का, तो हम तुम्हें आज ऐसन जगह घुमावे ले चलब ना कि तू देख के ना तू खुश होइ जाबो। यह जाना तोहरे लिए सरप्राइज है, सरप्राइज। आज तू इतनी खुश होइ जाबो ना कि बस चुम्मा पर चुम्मा, चुम्मा पर चुम्मा। आज बनवारी सेठ का तू चुम्मा डरबू, चुम्मा। सही में हो? चला जल्दी से, लेट किस बात का है, चलो। बड़की जीजी तो गई काम से, उनका मर्दे का तो जानो छका ही लीस, अपने मर्दे बम्बई भेज के दूसरे मर्दे पे दावा डाल दीस। अब का होई, जीजी तो जानो जिंदगी बर्बादा है, बर्बादा है। खबर तो जीजी दिए परी। हाँ, नहीं है कहिए कि हमार देवरनिया जानत रही, हमसे छुपाई लीस। तो जानो, हमरे इतना दिन से बहिन बहिन रहन, तो आज हम अपने बहिन के धोखा नाई देबे। हाँ, अपने आँखी पट्टी नाई बांधब। इतना कुल देखे के बावजूद हम ई खबर तो हम जीजी के अपने दे के रहब। हाँ, उनके आँख में आंसू हम नाई देख सकित है, इतना तो है। जीजी का घर बर्बाद हुए, वैसे पहले हम जीजी का खबर दे दिए। देख ले कैसे जींस टॉप पहिर के भतार काटो जेठे के साथे बैठ के स्कूटी पर फुर्र होई गई। वो ऐसन जगह ही लई गए हैं, कहता इनके दूध दिया के चुम्मा पर चुम्मा, चुम्मा पर चुम्मा, बनवारी सेठ के चुम्मा डर, वो दैजुर पुतो बुढ़ऊ को चुम्मुआई नहीं है अपने भउआ से। अरे कम से कम ई सहरवा वाली भतार काटी के नाई समझ बाटे, तो ई जेठऊ तो हमरे बूढ़ पुरनिया ही के समझे के चाही। इतना एज होई गए उनके, उनके और नाई जैसे भगवान दिमाग बुद्धि दिए कि इज्जत अबरूक से रही। अरे भयो हुए, ओका तो छुअत न डराए के चाही। हो देखो, जेठ भयो का कोनो उहे नाई है। रिश्ता में मारी नन के सब बर्बाद कई दीन। इतना प्यारा रिश्ता, पवित्र रिश्ता मारी ने पे दाग लगाई के धई देहिन। दहिजर पूते नहीं काय। अरे तो सारा का सारा कारनामा हम बड़की जीजी के बताई था। घबराओ ना, तोहरे सबके हम सारा हुकूमत छोड़वाई लेई था जीजी से, चली था कही था सब कुछ। बताओ कैसन लाग हमारे सरप्राइज, है ना अच्छा? का बताई कैसन बाटे, इतना सुंदर सरप्राइज तो हम कब्बो जिंदगी में नहीं देखेन। इतना सुंदर ड्रेस हमें पहनाई दी हो ऊपर से नीचे तक, और ई झूला पे बैठा के हमें झूला झुलावत, हमें बहुत सुंदर लाग, अपने हमें बचपन के याद आइ गए, बचपन के। इतना सुख तो हम अपने मर्दे से नहीं पाएन जितना तोहसे पाएन जेठऊ। वही देखा हम तुम्हें कितना और खुश करीता है। ये चांद सा रोशन चेहरा, आंखों का रंग सुनहरा, कैसे देखूं तेरी आंखें, आंखों पे जुल्फ का पहरा। सही में, काश तू हमें मिला होता तो टकलहवा से बियाह ना करे परत हमें। हाँ, अब जिंदगी भर लइका हम ओका ढोवे क परी, हमरे तो इहे चिंता पड़ा है। अरे काहे वन्हा लइके ढोवे क परी, पर ज्यादा दिन नाई, हम तोहसे बियाह करे वाले हई। आ मोटकी का छुआरी का गदहिया का, आ तोहसे कइ ली था बियाह। बस होइ जाए हमार काम ओके। कहूँ लइ जाइला ओका तो हम शरमाए जाइला, शरमाए। तुहें लइके जाब तो हमार बड़वड़की होई, बड़वड़की कहिए, "वाह, का मेहरारू पाए है मेहरारू। इतनी सुंदर मेहरारू तो हमने जिंदगी में नाई देखे हैं, और नाही के देखे होई।" तो यही से हम तोहसे हम बियाह करब, इतना तो तय है। का घरा वाले मनिहैं? काहे नाई मनिहैं, माने क परी वनके सब काए। हाँ। हमार पहिले से मेहरारू हैं तो कैसे मानी जाइए? हमार पहिले से मर्द है तो कैसे हमरे सबके पटरी बैठी? एक जोगाड़ लागी कुल होई जाई। हम मोटकी का दई दियब जहर। हाँ, धीरे धीरे नींद का दवाई दियब ना, और वहाँ जइहैं मरी। और ओकरे बाद में हम फ्री होइ जाबे। आ तू अपने मर्दा से झगड़ा करा करियो, करा करियो, करा करियो, फिर एक दिन छोड़ छड़ावा पे आइ जाई बात, फिर छोड़ दियो न, तिलाक दइ दियो, आ फिर हमसे बियाह कइ लियो, कहि देबे भाई, जब हमें ये पसंद करत ही, हमहू इनका पसंद करी था, तब होइ जाई बियाह शादी हमारे इनका। त का कहत ही, सही नाई है? बस जुगाड़ लगावे का, कुल काम ओके होइ जाई। तू चिंता ना करो, तू सिर्फ हमार हो, तोहरे जिस्म पे, तोहरे शरीर पे, तोहरे चेहरा पे, तोहरे सब कुछ पे सिर्फ हमार हक है, सिर्फ हमार, और कुछ केहू का नाई। जानेमन, तू खूब है, तू खूब है, तू खूब है। जानेमन, तू मेरा महबूब है, महबूब है। दादा रे दादा, हमरा हार्ट अटैक आवे वाला। अरे कुल देख के गिर ना जाई का, हमार परनवा ही निकल ना जाए अब लप से। जीजी, अपने आप के संभारो, संभारो जीजी, तुहई कुल के सामना करे के पड़ी, ना तोहर घर बर्बाद होइ जाइए, तोहर लड़के बच्चे कुल बर्बाद होइ जाइए जीजी, तुहे सामना करे के पड़ी। अरे नाहीं माने के जीजी, अपने आप पे काबू करो जीजी, अपने आप में हिम्मत जुटाओ, अपने आप में हिम्मत जुटाओ जीजी। अरे रे मोए, अरे रे मोए, कुल देखे से पहिले हमार परनवा काहे नाहीं निकर गए? अम्मा हाउ, अम्मा। बहिनी, बस हिम्मत रख, हिम्मत रख, ते चिंता ना कर। ये का सोचत रही कि हम आई गए तब सिर्फ हम ये सब प्यार मोहब्बत करी, हम अपने दोनों पतोहियन का एहसान भुलाई जाब, आज तक नहीं हमार कुल करीन धरीन। ई ना सोचे कि हम सुंदर हन, गोरहर बाटन, त हम सबका दिल जीत लिया, सबका दुलारी बनी रहब। और चाहे जन हमरे घर में करिए, हमरे बेटवन के साथे खिलवाड़ करिए, हम बर्दाश्त करब, हम बर्दाश्त नाई करब बहिनी हाउ। तो चिंता एक रत्ती के ना करो, अभी तार ससुइया जिंदा है। ये का कहत हई, दहिजरू पुता जहर माहुर खवाई दे हमरे मटकी पतोहिया का, खवाई के देखाई। भला हमरे कोखी से दहिजरू गाड़ू पैदा भए, हमें नहीं कटाई दिया जहर मरी जाइए, हाँ। लेकिन हमरे बड़े मटकी पतोहिया का कुछ ना होए दिया। भाग तोरे बगलिया, बगलिया इनके सबके हम अच्छे सबक सिखाई थे। देख नहीं यार, यही कहूँ से मुँह के हमें के डंडा तूरे लाता बताई थे इनके दोनों जने का। इनका आज जौन आशिकीपन है ना दोनों जने का, भतार काटा का दहिजरू पूता का दोनों जने का आशिकीपन हम छड़ाई यही थे। लेके आ डंडवा। ए जी, अब हम तोहरे बिना जी नाई पाइब। महू नाई जी पाइब। हम जिया नाई दियाब। अम्मा! ए भतरा काटो, इतनी भतरासी रही तो बलाई आते फोन करके अपने मर्दे का, चला आई हुआ। का करे के दूसरे मर्द छकावे लागी भतरा काटो। ए अम्मा, अम्मा, बात नाई है। दरअसल देखाते दोनों जने का करत है ये झलुआ पे बैठ के। सावन मनावे आए हो, सावन मनावे आए दहिजरू पूत, भैया के लइका, सावन मनावत है। ए झिनकुआ के बापा, हम तोहरे ऊपर अपने जी जान से ज्यादा विश्वास करन, लेकिन तू हमें ऐसन धोखा दियाबो, ऐसन धोखा दियाबो, हम अपने जिंदगी में नहीं सोचे रहन। अरे मटकी, ऐसन कौनो बात नाई है। उ का है ना, अनिका मन रहा झूला झूले के, तो हम कहन चलो बगीचवा में डाले हन झुलवा, और चलो वही झुलवाए देई। जब तोहर मर्द ना आए तो कुल शौक अरमान कुल हमही का तो पूरा करे के पड़ी। यही से लाए रहन ना हम झूला झुलावे, तो इन्हें डर लागत रहा झुलवा पर बैठत के, तो यही नाते हम पकड़ के बैठा है मटकी। ऐसन कौनो बात ना है, जैसन तोहरे सब सोचत ह, ऐसन कौनो बात नाई है। ना हम पकड़ के झूला झुलवावत रहन, डरात रही तब। अच्छा, झूला झुलावे लाए रहो, अपने करतूत पे पर्दा ना डालो, बनवारी बेटवा। तुम्हार बेटवा कहत हमें घिन लागत है। बताओ ले हाल, मार बेटवा छोड़ के गए रहा हमरे सबके भरोसे, आ तू ई भरोसा का फायदा उठाई लियो, फायदा उठाई लियो दहिजरू पूते नहीं का। हमार बेटवा सुनी ई कुलिए, तो ओकरे ऊपर का दुखा होई, का इंजमवा दी, तो का दे कि अपने मेहररुआ के दे, बताओ। अम्मा, हम केका इंजमवा देई, अपने मर्द के देई कि अपने देवरनिया के देई? मैं इतना बड़ा सजा काहे मिला, काहे मिला? हम तो कुछ नहीं किए ना अम्मा। ई कुल दिना देखावे से पहले भगवान हमें उठाए काहे नहीं लीन? हमार मौतिया काहे नहीं कई दीहिन दादा रे दादा। अरे बापा रे दादा रे। हमार तो जिंदगिया बर्बाद होई गई अम्मा, बर्बाद होई गए। अम्मा, हमार मर्दा धोखा दे दीस। हमार देवरनिया हमरे मर्दा के छकाए लीस, छकाए लीस अम्मा। अब हमरे कुआं देखात है, नदिया नाला देखात है और कुछ नहीं देखात है रे रमवा। बड़की जीजी, तुम्हें अपन जान दिया के जरूरत नहीं है। हाँ बहिनी, तुम्हें अपन जान दिया के जरूरत नहीं है। क्यों नहीं है तो तोहर बुढ़िया बाटी, जानी? तोहर बुढ़िया तोहर सहारवा बनी। आ सजा तो इनका दोनों जने के मिलके रही, जौन भगवान देई तौन देबे करी, आ जौन हम देब तौन अलगे रही। हाँ, इनका दोनों जने के नाते हमार पतोह मरे के कगार पे आई गई ना, इनका दोनों जने के हम बख्शब नहीं, बख्शब नहीं हम इनका दोनों जने के। हाँ। अरे मम्मी जी, हमें ना मारा, हम तोहार सुनर की पतोहिया होई ना, हमें मार देबो तो हम करिया होई जाबा, हमें ना मारा हम मम्मी जी। करिया? करिया तो ते पहले से रहे, तोर दिल करिया, तोर दिमाग करिया, तोर सोच करिया, तोर मान सम्मान, तोर चरित्र करिया, कुल में तक करिया रहे, बस चमड़वे भर तोर गोरहर रहा, भगवान तोर चमड़वे उज्जर करके भेजे रहे। हाँ, अब ते आज हमरे नजर में गिर गए, गिर गए, तो आज हम तुम्हें दोनों जने का ना ऐसन सबक सिखाए, ऐसन सबक सिखाए कि जिंदगी भर याद रखबो। हाँ। नहीं माँ, हम कुछ नहीं किए है, हमारे। अरे मटकी बचाई ले रे हम्मे, बचाई ले। मार डाला थी हमरन का, मटकी रे। मारा अम्मा, और मारा। ऐसा मने, ऐसा सजा मिले चाहे, मारा, मारा अम्मा। अम्मा हो, दिल पे पत्थर रख के हम ई फैसला लिया कि ये का हमें रखिए, हम इन्हें खुद नहीं रखब। हाँ, हम इन्हें आज से धिक्कारी थे, इन्हें आज से हम थू करी थे, इनका हम साथ, इनका सारा रिश्ता जो जन्म जन्मांतर के रहा, कुल आज इनसे हम तोड़ी थे, यही लागे। आज से हम अपन पति पत्नी का रिश्ता यही का यही तूरी थे।